काहे नहीं आई? आखिर फीस देइत है बहिनी ट्यूशन के, 500 रुपया महीना जात ही, तो पढ़ाई का हर्जा काहे का? अम्मा जल्दी पूछा, हमार पेपर होए वाले हैं। अब पढ़ाइए ना मैम, तो हमका कुछ आवता नहीं ना। अब तुम कुछ नहीं आवत, पढ़ी लिखी नहीं ना, हम फिर कैसे पूछी? अच्छा टेंशन ना लिया, मैं जौन है कि अउती नहीं है मैम, अब तोर चाचा पढ़े लिखे हैं तो चाचा तो नहीं पढ़ावत ही। अच्छा भाई, जबे हम फोन मिलाई। हेलो, अरे मैम, पढ़ावे नहीं आई हमारी बिटिया का आज। और का है ना, वही के जौन है कि 10 तारीख से पेपर है, तो फिर पढ़ाइया ना तो फेल वेल हो जाई। अरे ऐसा है ना कि मैं नहीं आ सकती, मेरी शादी इसी महीने में तय हो चुकी है, तो अभी शादी की तैयारियां मेरे घर पे चल रही हैं, तो मैं नहीं आ सकती हूँ, प्लीज। और किसी को आप अपना जो है कि बुला लीजिए। अरे तो मैम, पहले बतावे के चाहत रही। चलो अच्छा ठीक है, फिर कौनो तुम्हारी जानकारी मैम हुए तो वही न अपनी सहेली वहेलिन का भेज दिए, कहू का यहाँ पर हमारे घर में फीस तो टाइम से मिलिन जात है। अच्छा ठीक है, मैं एक नंबर देती हूँ, बात करो, अगर वो राजी हो जाए, मेरी फ्रेंड है तो आ जाया करेगी अपना, और 500 रुपये महीना दे दिया करना। हाँ, हाँ, ठीक है मैम, बिल्कुल पैसा दे दिया, पैसन के टेंशन काहे ले, तो चार ठे भैंसी राखे हैं, दूध डेयरी पर का जात है, फिर जौन है घास फूस लाइत है, भैंसीवन का खवाइत है, दूध बेचित है, अपने लड़कने बच्चन खातिर तो पढ़ावे लिखावे खातिर, ऐसन थोड़े। अच्छा ठीक है, ठीक है, मेरा नंबर सेंड कर रही हूँ, अपना जो है कि बात कर लीजिए। Okay ma'am. का रे? हैं? अबे तोरा खाना नहीं बनी गा, इत्ती देर होई गई। दुआरे बैठी रहता गोरी कबाई कबाई थरिया में खाना लइके, हैं? अबहिन तक कल ये भगवान चढ़ाए बैठी है। ई तो अउती सासू अम्मा तो जैसे गोली दागी देती है टेम। हमारी बिटिया के पेपर होए वाले 10 तारीख से, अबे तक ट्यूशन वाली मैम नहीं आई, तो हम वहाँ बात करे लागे न है। अब दूसर जौन है कि ट्यूशन जौन है कि मैम का ढूंढे का पारी। अब हमार बिटिया का पेपर इम्पोर्टेंट है, मारी। अबहिन चाह नाश्ता करन भुखाए रहे तनी जल्दी। देखा तो कहीं भी जबान लड़ाओ, देखा तो। जबान का लड़ाई थे? हर टाइम गोली दागा करती हैं, नहीं तो का बस सीधे मुँहे बातें नहीं करती। बस 2 मिनट सब्जी बनी गई, बस रोटी सेक के लाए रहे, बैठा चले। पहले मैम से बात कर ली, दूसरी मैम के, देखिए अउती के नहीं, मैं बिटिया के पढ़ाई का। पढ़ाई लिखाई का होई गए आजकल की तमाशा, चाहे बुढ़िया बैठी हुआ भूखा नहीं मारे, इनकी पतवाहन के भरोसे रहा तो आधा भूखन शरीर ऐसे बुढ़ापा वही है, घटी जात, बुढ़ाई जाए मनई। गई तो बुढ़न चो देखी बात करके भला, बिटिया के पढ़ाई हमार इम्पोर्टेंट है। हेलो, अरे आप निशा बोल रही हो मैम? हाँ जी, हाँ जी, मैं निशा ही बोल रही हूँ। हाँ मैम, नंबर दिहिन ना है, जौन पहिले पढ़ौती रही, तो उनके शादी होई रही जाना, तो उई आए ना पइहें, तो हमका जौन है कि कहिन कि हमारी सहेली से बात कर लियो, तो आप आ जावा करो, फीस के कौनो टेंशन नहीं, हर महीना के पहली तारीख में 500 रुपया तुरंते, उ का हमार बिटिया का बाप पेटीएम कर दिया था। अरे वो मेरी फ्रेंड है ना, उसकी शादी नहीं हो रही, उसने झूठ बोला है। आपका जो देवर है ना, वो थोड़ा सा इश्कबाजी के चक्कर में पड़ जाता है, इसलिए मेरी फ्रेंड ने छोड़ दिया है वहाँ से। चलो कोई बात नहीं, हालांकि मैं ऐसी नहीं हूँ, तुम्हारे देवर को कंट्रोल करना मुझे आता है। एक काम करिए, मैं आज से ही आपकी बेटी को पढ़ाने आ जाती हूँ। हाय राम, बतावा भला। अरे हमसे बतौती तो हम अपने देवर राजा का थोड़ा टाइट लईता। अब बतावा भला, जौन है कि हमरे देवर की वजह से पढ़ाउब छोड़ दिहिनी। अरे हमार देवर का चाहे जितना समझावा बहिनी, वो बहुत जल्दी इश्कबाजी करे लागत है, खेल लड़ावे लागत है। बहुत जल्दी देवरानी लावे के पड़ी बहिनी। अरे, अरे, मैम, हम तो भुलाइन गएन कि आप मैम बोल रही हो। हम अपने घर के तीन कथा बतावे लागेन। अच्छा मैम, आ जा फिर, और बाकी बातचीत हो जाई हियाँ फिर। ओके, मैं अभी 10-15 मिनट में आपके पास पहुँच रही हूँ। Okay ma'am, okay. बतावा तो भला, इनके हमरे देवरऊ की वजह से मैम बताओ पढ़ाउब छोड़ दिहिन। इनके इश्कबाजी हमरे जौन है कि बिटिया का जौन मैम मिलती वहीं से शुरू होई जात है। अरे तुमका चार अखिए लड़ावे का है तो बाहर वाली बिटियन से लड़ाओ, घर में कौनो ट्यूशन मैडम लगवाओ तो इनके इश्कबाजी शुरू होई जात। आज आवे दियो देवरऊ तो आज इनके खबर लई। तो बिटिया टेंशन न ले, तोका तो हम अच्छे से पढ़वाउबे, आ तो पेपर दी, हमार बिटिया आईएएस ऑफिसर बनी। हाँ? अरे अम्मा, आईएएस ऑफिसर नहीं, आईएएस ऑफिसर बात है। अरे वह बिटिया, मतलब आईएएस ऑफिसर बन गई हमार बिटिया, पढ़ी लिख के कुल नाम रोशन करी हमारा। चाहे हुए बिटिया, चाहे हुए बेटवा, पढ़ावे लिखावे बराबर चाहिए। बिटिया ने जन्म लिया, हमारे अंगना फूल बरसे। बिटिया ने जन्म लिया, हमारे अंगना फूल बरसे। हम बेटी बेटों में अंतर करें क्यों, इन छोटी सोचों को मन में भरें क्यों, इन छोटी सोचों को मन में भरें क्यों। फूल बरसाओ पिया, हमारे अंगना फूल बरसे। फूल बरसाओ पिया, हमारे अंगना फूल बरसे। बिटिया ने जन्म लिया, हमारे अंगना फूल बरसे। बिटिया ने जन्म लिया, हमारे अंगना फूल बरसे। अरे पतोहिया कहाँ गई? से मेम आइ गई, दुआरे खड़ी हैं। चल बहिनी चल, मेम आइ गई, चल। बहिनी, अरे हम ऐसी सब्जी उब्जी देखे रहे, हम आई था, हम मेम आई बिटिया का, तो वह देखी जाए, ट्यूशन उशन लगवाई। का का पढ़ाई लेतू बिटिया? अरे आंटी जी, मैं सब कुछ पढ़ा लेती हूँ। आपकी पोती तो आए तो फिर उस हिसाब से मैं उसके पेपर की तैयारी करवा दूंगी और पढ़ा दूंगी। का जानी कहाँ रहि गई नानी। अरे पतोहिया, आ जा, मेम आई इंतजार करती हैं। अरे, ई का बात होइ गई? वो जौन पुरानी मेम आवती रही, वे नहीं आई, आज दूसरी मेम आइ गई। कैसे मेम? वही पुरानी वाली मेम नहीं आई का आज? आप कौन? अरे, हम जेका पढ़ावे आई, उन्हन के चाचा आहिन। ओ अच्छा, तो ये लड़का है परेशान करता रहता था हमारी फ्रेंड को। अब मैं इसको बताती हूँ। अरे बच्चा, उनके शादी हुए वाली है, जौन आवत रहे पहिले वाली मेम, तो वह जौन है इका भेजी सी। अरे बाप रे, कत्ता कोशिश करन कि हमरे झांसे में आई जाए, बियाह हम कइ लेब, तब दूसर शादी करे वाली मेम तब नहीं हमरे झांसे में आई। चलो, यह खूब सुंदर लागत है, यहू कहीं देखब कोशिश करके। हाँ जी, क्या सोच रहे हैं आप? जैसे दूसरी मेम आई, जैसे नहीं देवराऊ राजा आएंगे। पहले मेम से बात कर लई, फिर इनका हम बताई। मेम नमस्ते। हाँ जी नमस्ते बेटा, क्या नाम है? मेम मेरा नाम काजल है। ओके, आप मेरे से ट्यूशन पढ़ोगी? हाँ मेम, हम ट्यूशन पढ़बे आपसे। मेम कौनो दिक्कत नहीं ना, तुमका फीस एकदम टाइम पर मिल जावा करी। अब बढ़िया अच्छे से पढ़ाई दियो, 10 तारीख से है कि हमारी बिटिया का पेपर है। हाँ हाँ, मैं बिल्कुल पढ़ा दूंगी, इसीलिए तो मैं आई हूँ। आप टेंशन मत लीजिए। अरे बाबा रे बाबा, ई भौजी हमरे ऊपर काहे खौहानी? सुन लिया देवरऊ, अब की कान खोलि के, अब की मेम जाए का ना चाहिए तुम्हारी बदौलत। वह मैम चली गई घर से, उनके कौनो बियाह वियाह नहीं भई, हम पता सब लगाए ली ना, उनका कौनो बियाह नहीं हुआ। तुम्हारे चक्कर में गई, जौन बहुत अखियां लड़ावत हो, जौनी अखियां लड़ावे को है ना, घर से बाहर लड़ाव जाए। हियाँ हमारी बिटिया कहीं पढ़ावे जत्ती मैम होती, तुम्हारा चक्कर चले लागत है। अब की सुन लियो, जय बार मेम अइहैं, तुम अपना कमरा में बैठो, नहीं अंते कहूँ बैठो, हियाँ नजर आवे तुमका जरूरत नहीं ना। हम अपने बिटिया का पढ़ाई के लइके एकदम शासन में एकदम सख्त में रहबे। 500 रुपया महीना फीस देत है, अब बर्बादी ना हुए दिया पढ़ाई के। अपने बिटिया का आईएएस ऑफिसर बनावे के हमका। तुमका शादी बियाह करे के देवरानी लावे के हम लवाई देब, लेकिन ई चक्कर पक्कर के बात हमका नीक नहीं लागत। जय बार हमारी बिटिया के पढ़ावे के मेम होती, वही बार तुम जौन है अपन चक्कर ही शुरू कर दिया था। अरे कहाँ भौजी, का या बतलात ही? हम तो कुछ कहबो नहीं बहन, पहिले वाली मेम जौन होती रही, कुछ नहीं कहेन। अब अपने आपे छोड़ दीन, उनके शादी बियाह हुए वाला, तो इमा हम का करी? हम कहेन उनके शादी बियाह नहीं हुए वाला, इन्हें जौन मेम आई नहीं बताई नहीं। अच्छा ठीक है, तुम अत्ता गुस्सातु हो तो जाए जाए, हम अपने कोठरी में बैठब जाए। नजर ना आए, बताई दी ना हम, नहीं हमसे ठीक के होई ना, गरीब मेम लौटी, तो मैं बिटिया के पेपर हुए वाले जान दियो। अच्छा तो मेम आप पढ़ाओ, हम जाए रोटी दाना बनाए ले जाए, आज से पढ़ाई का स्टार्टिंग शुरू कर दिया। हाँ जी बिल्कुल, आप जाइए अपना काम करिए, मैं आपकी बेटी को पढ़ा दूंगी। आए थे सासू अम्मा, यहाँ बैठी रहा, रोटी बनाए के लेके। यहाँ बिटिया का दिया खा, हम रोटी ले यहाँ खाई लियो बैठ के। पढ़ा मेम, पढ़ा, मैं नतिनी पढ़ा, मैं नातिन आईएएस ऑफिसर बनी। लाओ बेटा, मैं तुम्हें समझा देती हूँ। कतनी खूबसूरत मेम अबकी वाली तो खूबसूरत आई है। यही से हमार बियाह होइ जाते तो एकदम मजा आ जाता है। पढ़ी लिखी है बढ़िया, स्कूल में पढ़ौबो करी आ कुछ सैलरी कमाई, अपन हमारा गुजारा होइ जाई। ये आ गया डिस्टर्ब करने। जैसे मेरी फ्रेंड को ये परेशान करता था, डिस्टर्ब करता था, वैसे हमको हल्के में ले रहा है ये। हम तेरे बिन अब रह नहीं पाते, तुम नहीं आते तो हम मर जाते। हाय प्यार क्या चीज है ये जान नहीं पाते, हम तेरे बिन कहीं रह नहीं पाते। अरे अम्मा, बेटवा गाना गावत ही। सच में यार, बड़ी खूबसूरत है, एक्कै नजर में एकदम दीवाना बनाई दीस। ओए मिस्टर सुनिए, मैं आपकी भतीजी को पढ़ा रही हूँ, तो सो प्लीज यहाँ से जाइए और मुझे डिस्टर्ब मत कीजिए। गाना गाना है तो आप खेतों में जाइए, बागों में जाइए, कहीं भी जाइए, सड़क पे जाइए, लेकिन यहाँ मेरे कान ना गाना सुनने के लिए नहीं आए हैं। मैं यहाँ गाना सुनने के लिए नहीं बैठी हूँ, मैं यहाँ पढ़ाने के लिए आई हूँ। अरे बिटिया, हमार बेटवा गाना बहुत सुंदर गावत है। हाँ तो जाइए, सिंगिंग में कंपटीशन कीजिए, यहाँ मुझे क्या सुना रहा है तुम्हारा बेटा? अरे बिटिया, एक बार सुना तो, हमार बेटवा गाना बहुत अच्छे अच्छे सुनावत है। अरे मैडम, आप सुन के तो देखी। चलो बेटा, तुम पढ़ो जो जो मैं बता रही हूँ। क्वेश्चन बता रही हूँ, आंसर बता रही हूँ, समझो इनको। रातों में जगाया, नींदों को उड़ाया, मेरा दिल भी चुराया है। इस लड़की पे दिल आया है, जिसने मुझे सताया है। देख लिहे मैम, कितना बढ़िया हमार बेटौना गाना गावत ही। अगर आप पढ़ावे में यहाँ उ का कहत एक्सपर्ट हो, तो हमार बेटौना गाना गावे बहुत एक्सपर्ट है। लगता है इसको सबक सिखाना ही पड़ेगा, बुड्ढी को और ये लड़के को। हाँ, वैसे गाना तो मुझे भी आपका पसंद आया। कही तरह ना मैम। देखा ना, मेरा गाना कितना पसंद आया आपको। रोज रोज आया करेंगी ना, तो मेरे गाने में आप फिदा हो जाएंगी। अम्मा री। का है बेटवा? अरे अम्मा, हम कहित रहेन, यही कहिया अपन जौन है कि पटाई लई धीरा धीरा, और यही से बियाह कर लई। हमरी जौन है कि भतीजी कहिया त पढ़ौबई करी, हमरी लड़िका होइहैं तो फ्री का ट्यूशन पढ़ाई, और जौन है स्कूल में पढ़ावत, बढ़िया सैलरी कमात, आराम से बैठ के ऐसे मौज करा जाई। हाँ, कमाई के कौनो जरूरत ही नहीं न बढ़िया। आ सुंदर खूबसूरत है ये है। हाँ रे बेटौना, बात तो एकदम सही कही। तुम फिर आए गए देवर राजा हियाँ। हम कहा रहे कि जब तक ट्यूशन मैम वाली पढ़ावा करिहैं, तुम हियाँ नजर ना आयो। का रे पतोहिया, अपने घरे दुआरे मा नहीं ना बैठा उठे? मानी तोरे बिटिया पढ़त है, लेकिन हमार बेटवा को घर दुआर आए, तोरो हिस्सा जितना हमार बेटवा छुटका का हिस्सा। भौजी तो हरदम में हमें पीछे न पारी रहती जब देखो जब। तुम्हारी हरकतन से ना हम अच्छे से वाकिफ है ना। ले सासू अम्मा, तुम खाना खाई लिया अच्छा अपन। चुप्पे हियाँ से चले जाए, जब तक हमार बिटिया पढ़ी रही है नजर ना आओ। अपने कोठरी में बैठल जाओ, वैसे नहीं पिछवारे बैठल जाओ। चाहे जौन कहे भौजी, लड़की के तो अबकी हम मेम का पटाइन के रहब, अबकी तो बियाह यही से करब हम। यही ठें खड़े रही, इंतजार करी, निखरी तो यही की अबई। अरे मैम, ऐसे पैदल रह जाए रही हूँ, चलो हम तुमका छाड़ी आई चलाई। नहीं नहीं, नो thanks, मैं चली जाऊंगी। अरे मैम, का शर्मा रही हो, चलो हम छोड़ आई चले, हमरे हम जोली के आई हो। अच्छा, नाम का है तुम्हारा? मेरा नाम निशा है। पहले बताओ, ये लाइन क्यों मारते हो लड़कियों पे, हैं? तुम्हें हमें लोग मिलते हैं परेशान करने के लिए? अरे निशा जी, तुम है ही हो इतनी खूबसूरत, मुझसे शादी करोगी, टिंगड़ू, मुझसे शादी करोगी। ओ, तो गाना गाने की तुम्हारी आदत है? नहीं जी, ये तो मैं सच में बोल रहा हूँ, पूछ रहा हूँ तुमसे, मुझसे शादी करोगी? हाँ जी, तुमसे शादी करूंगी। का कहे निशा जी? शादी करियो हमसे? हमका तो यकीन नहीं होत कि सच में हाँ कर दियो। हाँ, वैसे पसंद तो तुम मुझे आ गए थे सुबह ही। आखिर तुम जैसे लोगों को सुधारना भी मेरा काम है ना, तो एक बार शादी कर लूँ, फिर सुधारूँ तुमको अच्छे से मैं। अरे निशा जी, बस एक बार शादी होइ जाए, तुम्हरे प्यार में इतना दीवाने हन, पागल हन कि सुधरे का हम पूरी जिंदगी तुम्हारी गुलामी करे के तैयार हन। तो ठीक है, अपने घर पे बता दीजिए, मेरे घर पे आएं और अपना बातचीत कर लें। मुझे तुम बहुत पसंद आए हो। अरे, हमका तो खुशी का ठिकाना ही नहीं है। ई सही में मैम कहि दिन काल्हि लइके जाए के अपनी भौजी उनका पहुँची दिन के घरे। जल्दी जाई खुशखबरी अपनी अम्मा से भौजी से बताई जाए कि हम नहीं, मैम पहिले, मतलब निशा हमका पसंद हम करी। कही तब की ट्यूशन वाली मैम का अब की हम जाए ना देबै। देवरऊ की वजह से पिछले वाली मैम चली गई हमें, और जौन है कि अब की वाली मैम कहीं ई चक्कर आए रहे पटियावे में लागे। अरे बियाह इनका कर दिया, छुट्टी मिले देवरानी आ जाए। अब उमर होई गई इनका। अरे तो लगई है अपने रिश्तेदारी में के वके में कहूँ रिश्ता तो बहिने तो कर दई कि आंधी का पारी से कहूँ लड़की उठाए लाई। चलो ठीक, आज अपनी बहिनी का फोन लगाई, कही का पता उनके जौन है कि गाँव गौतरी में यहाँ अपन नजर में होई कौनो लड़की तो लगवावे रिश्ता। अपन देवरानी ले अपन, हमहू कहीं काम धंधा परता भारी। अरे भौजी, देवरानी ढूंढे के जरूरत ही नहीं, देवरानी खुदे मिल गए तुमका। देवरानी मिली गई? कहाँ तुमका देवरानी मिली गई? अरे, ई जौन मेम आई है पढ़ावे, ई खुदे हमका निशा मेम पसंद कर लिहिन। निशा, ई कहिन कि हम तुम्हरे साथे बियाह करे के तैयार हैं। अरे, ई का कहा देवर राजा, जाहे का हमका डर रहा है भवा। अब बता, हमार बिटिया कहीं अब ट्यूशन को पढ़ाई? अरे पतोहिया, में दिक्कत का है? अपन जौन है तो देवरानी बन के आई जाई, अपन रातों दिन पढ़ाई अपन जौन है कि ई तो बढ़िया हवई। अरे भौजी, अब तो 500 रुपया फीसो न दिए के परी, फ्री में पढ़ाई। अब तो तुम्हार देवरानी आए, ऑफर में ऑफर, और डबल ऑफर कि संडेओ को पढ़ाई। कम से कम संडे के छुट्टी रहत रही बिटिया खातिर, अब संडेओ को पढ़ाई, ई तो और अच्छी बात है ना तुम्हारे बिटिया के लिए। आईएएस ऑफिसर बने में अब कऊ नहीं रोकी सकत, बस बियाह करवाए दियो जल्दी से निशा से। वैसे देवर बबुआ, बात तो तुम सही कहे, कम से कम 500 रुपया फीस न परी, आ फ्री में पढ़ाई, आ संडे का यहाँ पढ़ाई, आ हमें बिटिया का आईएएस ऑफिसर बने से कऊ नहीं रोक सकत, सही कहे। चलो भैया, बियाह कर लियो, तो कब चले कहे तो इतवारा करे। हमका तो विश्वासे नहीं हुआ कि तुम जैसे ठरकिन का मैडम जौन है कि पसंद कैली ही। अरे पतोहिया, हमार लौंडा में कौनो कमी है? देखे सुने में इतना ग्वारा चिट्टा, हैप्पी कटिंग बाल कटाए, जूता मोजा कुर्ता पैजामा पहने रहत है, टीएम बढ़िया अच्छे से दांत वांत चमकाए रहत है, कौनो कमी हमारे बेटौना में? हमका तो यकीन नहीं हुआ कि निशा जौन है कि मेम रही, अब मेम से देवरानी बनी गई। अब का अम्मा, अब जौन है चाची बनी गई, अब तो हमका पढ़ाई अच्छे से। अरे गावत जा भाई, हमार नईकी दुल्हन पढ़ावे वाली टीचर आई है। और निशा जी, कैसा लग रहा है हमारे घर में आके? अरे देवर राजा, बाद में बतलाए, पहले यहाँ परछन कराओ ऐसी के मुंह करके। बहुत हमारी फ्रेंड को परेशान किया ना, तुम्हें तो सबक मैं सिखाऊंगी। परछी लिया हो दुल्हन धीरे धीरे, परछन कौन करी सासू सुहागिन, परछी लिया हो सासू धीरे धीरे, परछी लिया हो दुल्हन धीरे धीरे। जिसका मुझे था इंतजार, वो घड़ी आ गई, आ गई। प्यार में हद से गुजर जाना है अब, प्यार में हद से गुजर जाना है। खबरदार मेरे हाथ को जो टच किया तो। अरे यार निशा, ये का कही रहे? शादी की आज पहली रात है, और जौन है कि बोल बतलावा जाए प्रेम से, और कैसे बात कही रही हो? मेरा वो मतलब नहीं है, मैं एक टीचर हूँ ना, टीचर से तुमने शादी करी है, समझ गए? तो मेरे नियम फॉलो करने पड़ेंगे। मैंने बोला था ना कि तुम्हें मैं सुधार के रहूंगी। पहले जाइए, नहा के आइए, नहा के आने के बाद अपना नाइट सूट पहनिए, तब आके मेरे पास बैठिए अच्छे से। का? इतनी रात का ठंडे ठंडे पानी से नहाबे? हम जड़ा जाबे। दिन में तो हम नहाए नहीं आई, तब रात में नहाबे? देखिए, नहा के आइए तब मेरे पास बैठिए, समझ गई? वरना मैं बैठने नहीं दूंगी। बाहर जाके सोइए। अच्छा ठीक है भाई निशा मैम, जाइत नहाए के आइत। बिना नहाए तो बात तक का नहीं करे के तैयार। अब मैं तुम्हें अच्छे से सबक सिखा के रहूंगी। बहुत मेरी फ्रेंड को तुमने परेशान किया है रास्ते में। बड़ी देर है ठंडे ठंडे पानी से नहाए के, लेकिन अपनी निशा के प्रेम में प्यार में कुछ भी कर सके थे। ये पानी क्या चीज है? अरे देवर बबुआ, तनी रात में ठंडिया ठंडिया पानी से नहाए जाते, बाल्टी लिए खड़ी। का देवर जी, ई बाल्टी में पानी वानी लिए खड़े नहाई जात का अत्ती रात का? अरे दादा, दादा, भौजी से का बताई कि वो निशा जबरदस्ती हमका भेजिस नहाई का। अरे भौजी, वो का है ना, हम थके वके रहे ना, अपन कपड़ा कुपड़ा सब गंदे होइ गए रहे, काल से पहिरे रहे, तो हम का नहाए धोए के अपन जौन है बैठी जाए, आराम से बोली बतलाई फिर। अरे भैया देवर जी, तुम तो दोपहरी में नहीं नहाए आवत जल्दी से, काहे कहे दोपहरी में घाम खुला रहता है तो तुम नहाए नहीं आवत है, अतनी ठंडी में संझा का नहाए बैठी हो। अरे भौजी, अब नहाए दिया, टेम ना खराब करो, आज पहली रात ही हमारी है। दाल में कुछ काले लागत हमका। चलो, वहीं का करे का हमका। अरे निशा, ओ निशा, देखो हम नहाए आए हैं, बढ़िया कुर्ता लाल लाल पहन के, बढ़िया परफ्यूम अरफ्यूम लगा के, अच्छे साफ सुथरा होके आए हैं। बताओ, हमका बोल दिहिन नहाए के, अपना सोए रही आराम से, खर्राहटे ले रही। चला हमहू सोइन जाई, काल बात करबे, इंतजार का फल मीठा होत। अरे जिठानी जी, ओ जिठानी जी, ये लो, सुबह के 5 बज रहे हैं, अभी कोई उठा ही नहीं वॉकिंग करने के लिए। अरे कम से कम एक्सरसाइज तो कर लें, देख लो शरीर कितना मोटा है। जिठानी जी, ओ जेठानी जी। का भा देवरानी? अबे तो बड़ा अंधियार है, 5 बजे उठ के चली आई है। अरे हम जगउबई करी त आराम से उठो, हमका कउनो जल्दी नहीं ना, चौका बासन हम कर लेबे, जा सो जाए। अबहिन नई नवा शादी भई, उठी आई 5 बजे, केउ हियाँ न कही। अरे जेठानी जी, मैं एक्सरसाइज के लिए उठी हूँ और आपको भी जगा रही हूँ। अभी सबको जगाऊंगी, पूरे घर वालों को। चलिए मेरे साथ एक्सरसाइज कीजिए। देखिए शरीर आपका कहाँ जा रहा है, हैं? कमर से कमरा बन चुका है। थोड़ा शरीर पे ध्यान दीजिए। घर में काम धंधे में लगी रहती, अपने शरीर पे ध्यान नहीं देती आप। चलिए जैसे जैसे मैं करूँ वैसे वैसे करते रहिए मेरे साथ एक्सरसाइज। अरे ई सब कुली हमसे ना होई बहिनी, हमका सोवे दिए, बड़ी नींद आवत है। हाँ। नहीं नहीं, एक्सरसाइज तो तुम्हें करना ही पड़ेगा। अब देवरानी तुम्हारी टीचर मिली है तो टीचर के हिसाब से ही चलना पड़ेगा ना। चलिए देखिए, जैसे मैं करती हूँ वैसे करिए। चलिए ऐसे हाथ करिए, ऐसे पैर करिए। बड़ी नींद आवत देवरानी जी। अरे सब भग जाएगी नींद, करिए मेरे साथ। चलिए ऐसे जंप करिए, जंप करिए तो आपकी जल्दी से ये जो चर्बी जितनी बढ़ी है सब बर्न हो जाएगी। अरे हाँ देवरानी जी, बड़ा नीक लागत। चलिए आप करते रहिए, बाकी मैं सबको बुला के लाती हूँ। वैसे देवरानी जी तो बढ़िया बताइनी, कम से कम हमार ई बहाने शरीर तो कम होइ जाई। आइए चलिए करिए, देखो जेठानी जी कर रही जंपिंग वाला, वही करिए, चलिए। अरे यार निशा जी क्या कर रही है? ये सब मेरे से नहीं होगा, मेरे नींद आ रही, मैं जा रहा हूँ सोने, जबरदस्ती पकड़ के लाई हो। कहीं नहीं सोना है, पहले एक्सरसाइज करो, समझ गए? उसके बाद अपने अपने काम करो जो काम करना हो। अरे यार, 5 बजे तो मैं कभी उठता ही नहीं हूँ, 8-9 बजे उठता हूँ। देख नहीं रहे भाभी जी तुम्हारी जंपिंग कर रही है, वैसे ही करते रहो। अरे यार, अच्छा फंस गए ना यार, ये कहाँ हम टीचर वाली बीबी ढूंढ ली ना। कहाँ भाग रहे हो? रुकिए रुकिए, एक्सरसाइज करिए। देवराऊ राजा अच्छा फंसे। करते रहिए यहीं पे, मैं जा रही हूँ सासू मम्मी को बुला के लाती हूँ। सबकी सेहत के लिए बहुत फायदेमंद है एक्सरसाइज। अरे यार भौजी, ई कहाँ सबेरे सबेरे 5 बजे उछल कूद लगायो? हमार तो हिम्मत ही नहीं हुआ था, हमरे तो बड़े नींद आवत है। अरे भैया देवर, नींद तो हमरे बहुत आए रही, समझ लियो जबरदस्ती हम देवरनिया का मान रखे खातिर जबरदस्ती हम उनका एक्सरसाइज करी थे, जंपिंग वंपिंग, बाकी नींद तो बहुत आए रही, गिरी गिरी पड़ रहे ना। अब का करी, अब लाए हो पढ़ी लिखी जौन है देवरानी, टीचर देवरानी लइके आए हो, तब जस नियम लगाए लागू करे सबका झेले का। अब भैया हम ई लिए करित कि हमरी बिटिया का ट्यूशन पढ़ावत है संझा सुबेरे, अब बिना फीस के वहाँ, त हमका तो इके बात मनइन का परी ना भैया। हमहू त माने के परी, आखिर आए त हमार बीबी, आखिर कमाए रही, स्कूल में जात पढ़ावे, आ हुआं जौन है 25-30 हजार सैलरी मिलत है, ना मनबे बात तो जौन है कि एको पैसा हाथे ना लागी। चलिए सासू मम्मी चलिए, आइए आइए, एक्सरसाइज करिए, आपके बुढ़ापे के लिए सही रहेगा। अरे बताइए का सवेरे 5 बजे उठाए दी है, आई हमार जौन है कि टूनी ऊनी ऐसे ना पिरात है, गठिया बाई धरे तो हूँ जौन अतरी करत है। ई सब ओगा ओगा, ई सब जवानन के काम आहे, बुढ़ापे न के काम ना आहे। देखिए सासू मम्मी, बुढ़ापे में एक्सरसाइज करना जरूरी है। आपके जो घुटने दर्द हो रहे हैं ना, उनका दर्द इसीलिए होता है, जो आप लोग एक्सरसाइज नहीं करते हो, उनका दर्द चला जाएगा। आखिर मैं एक टीचर हूँ और टीचर का मतलब है सारे नियम फॉलो करने पड़ेंगे, समझ गई हैं आप? मेरे हिसाब से चलने पड़ेंगे। जैसे जैसे मैं सबको सिखाती जाऊँ, एक्सरसाइज करते जाओ। आप लोग के नियम बिल्कुल सही नहीं है, सो के उठते 9 बजे, ये कोई आदतें होती हैं? अरे कहाँ फंस गए ना, ई टीचर पतवाह का बीच में हमरी दुर्दशा है। और न मनबै बात तो एक सैलरी हाथे न लागी। अरे मान लिया अम्मा, मान लिया। हमहू का माने का परी, नींद तो बहुत आए रही। अरे बेटा, बेटा, सेजल, उठ जाओ बेटा। अरे उठ जाओ, उठ जाओ। अरे बेटा उठ जाओ, सुबह सुबह पहले ट्यूशन पढ़ा देती हूँ, थोड़ा पढ़ाई लिखाई कर लो, ब्रश करो, उसके बाद जो है कि अच्छे से नाश्ता करो। मैंने तुम्हारे लिए दलिया बनाई है, ठीक है ना? सबके लिए नाश्ते में अच्छे से नाश्ता करो, उसके बाद जो है ट्यूशन पढ़ो, उसके बाद तैयार हो, नहा धो, स्कूल जाना है ना टाइम से, उठ जाओ। देखो बेटा, मैं तो तुम्हारी चाची भी हूँ, लेकिन मैं तुम्हारी ट्यूशन टीचर भी हूँ ना, तो इसलिए मैं जैसे जैसे कहती हूँ वैसे वैसे करना, तभी तो आईएएस ऑफिसर बनोगी, ऐसे थोड़ी बनोगी। उठो, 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 come on, come on, come on. इतनी जल्दी जगा दीन चाची। आज से सबकी आदतें मैं बदल के रखूंगी। पतोहिया ही का जनी एक्सरसाइज फेक्सरसाइज कराए कराए, हमार मारी से मारी वहीं टुहनी फोर फरवाए डारे सी। अरे अम्मा, तोहिन बता, अतनी सबेरे सबेरे केहू उठतउ नहीं 9-10 बजे के पहिले। आज 5 बजे उठे के परिगा, हमार त मार दिमाग खराब होइगा। अंगोई ऐसा आवत नींद लाग, जान परत यही ठई यही लग्गे सोई जाई। पहुड़ी जा बेटवा, थोड़ा पहुड़ी जा, सोए ले। सही में अम्मा, बड़ा आराम मिला, बड़ा आराम मिला अम्मा, जान परत कि बढ़िया यही ठई सोई जाई। अरे पतोहिया रे, चाह वाह ला यार, ये तो सबेरे सबेरे आज उठी निकान, चाह सबेरन जल्दी पियाई दे। 1 घंटा एक्सरसाइज करके हमार तुम्हार पेट में चूहा कूदे लाग। जल्दी चाह लाया, दुइ दुइ ठे पराठा लाया। का कहे सासू अम्मा? अरे भौजी, चाह पराठा लाया, तुम्हार देवरानी एक्सरसाइज कराए कराए मारे मार डारी से, आज मार लाग हमारी पंचन के भूख। चाह तो ऐसे तो 8-9 बजे पी जात, जब उठी तो आज जल्दी पी लीन जाए, जब उठी नहीं गए तो पी लीन जाए। ले पतोहिया लाया, हमारी भूख लाग गई। अरे सासू अम्मा, देवर जी, आज चाह पराठा गहूँ बनावे कोई किचन में, यहाँ किचन अंदर से भीतर से बंद करे हैं। आज देवरानी जी नाश्ता बनाए रही, वो कहिन हम अपन पहली रसोई का रसम निभाए रहना, तो जौन है कि वही बनाए के लई है नाश्ता। अरे भौजी, का बना रही है माँ मेहरिया? कुछ अच्छा अच्छा आइटम साइटम बनावत होई। अब का जानी भैया, चाह पकौड़ी अकौड़ी कुछ न कुछ तो तलबई करी नाश्ता में यहाँ। हमहू यही ठई बैठी इंतजार करी। हमरे बिटिया को यहाँ जगाए दी सास सबेरन सबेरे तोर दुलहिन। कहा जल्दी उठी जा, जल्दी चाह नाश्ता पानी जौन मन हुआ जौन करो, ट्यूशन पढ़ाई दई। तो हम कहा चलो बढ़िया है, ऐसे ट्यूशन टीचर वाली आवत रही तो कम से कम एक ही बार पढ़ावत रही। अब हमार देवरानी आ गए तो कम से कम दुइ दुइ बार तो पढ़ाई। यही तो कहन ना है भौजी, आफर मा आफर है बढ़िया। अरे पतोहिया जौन बनावे जल्दी ले आवे, पेट में तो जैसे चूहा कूदत है आज। ई हाथ पाँव हमार डोलवाए के ऊ दर्द करवाए दी। अरे शांति धरव अम्मा, कुछ न कुछ अच्छा ही लावत है माँ दुलहिन बनाए। आज पहली रसम वही के रसम निभाए रही रसोई के, तो अच्छा अच्छा खवाई, अबे टेंशन न लियो। लीजिए, आप सभी का नाश्ता हाजिर है। अरे देवरानी जी लाई आई, चला बढ़िया है। का लाई देवरानी जी? ला पतोहिया जौन चाह पराठा चाह पकौड़ी लाई हुए। चाय वाय आज से तुम लोग की बंद है। ये मूंग की दाल है और ये मैंने रात को भिगो दी थी अंकुरित करने के लिए, ठीक है ना? अपना जो है इसी को खाइए। इसी में मैंने हरी मिर्च डाली है और थोड़ा सा नींबू डाला, थोड़ा सा प्याज डाला है टेस्ट के लिए और काला नमक डाला है। इसी को खाइए, यही नाश्ता है। कोई चाय पराठा चाय पकौड़ी नहीं मिलेगी। लीजिए, लीजिए, खाइए, खाइए। अरे छोटका, वो का है ना, सबेरे सबेरे सबका चाह पिए का आदत है। बिना चाह पिए कहूँ का नाश्ता नहीं होइ जात है। ना पराठा पकौड़ी मिलते तो चाह तो मिल ही जाते कम से कम। सब लोगों ने अपनी अपनी आदत खराब कर रखी है। सुबह सुबह पौष्टिक आहार लेना चाहिए, जैसे कि भिगोए हुए मूंग हो गए और भिगोए हुए चना हो गए, दलिया हो गई, दूध हो गया, ऐसे नाश्ते होने चाहिए। ये क्या है? चाय पकौड़ी, चाय पराठा, ये कोई नाश्ता है? हैवी नाश्ता, तेल में तली हुई चीज खाती हो जेठानी जी, इसीलिए तो इतनी मोटी हो रखी हो। अब मैं आ गई हूँ, आप लोग की इतना ज्ञान नहीं है, मैं एक टीचर हूँ, तो मैं अपने हिसाब से सबको हेल्दी नाश्ता खिलाऊंगी ना। आप लोग इतना पढ़े लिखे तो हो नहीं, तो आप लोग को कुछ पता तो है नहीं, तली भुनी चीजें सुबह सुबह हैवी नाश्ता करते हो। और मैं अपनी हस्बैंड को ख्याल नहीं रखूंगी? उनका ख्याल रखूंगी तभी तो उनका पेट बाहर नहीं आएगा, वरना उनका 6 महीने में बाहर आ जाएगा पेट, तभी तो इतने मोटे हो रखे हैं, देखो ना। और सासू मम्मी जी आप, तभी तो आपके हाथ पैर घुटने सब दर्द होते हैं। अगर आप हेल्दी नाश्ता, चना और ये अंकुरित मूंग दाल, ये सब खाओ, दलिया खाओ और दूध पियो, ये सब खाओ तो आपके घुटने दर्द ही नहीं होंगे। लेकिन बस वही चाय पकौड़ी, तला भुना नाश्ता और वही क्या नाम है कि समोसे और चाउमीन, चाट, ये सब आप लोग खाते हो। आज से कान खोल कर सुन लीजिए सब लोग, ये सब चीज बंद। अगर मेरे नियम फॉलो करनी है, मेरी बात माननी है तो खाना पड़ेगा, वरना फिर आप जानती हो जेठानी जी, आपकी बच्ची का, लड़की का ट्यूशन बंद और आप मेरे हस्बैंड प्यारे प्यारे और मेरी सासू मम्मी, आप लोग भी जानते हैं मुझे 25 से 30 हजार सैलरी मिलती है स्कूल से, वो भी सब देना बंद। अगर मेरे हिसाब से चलोगे, मेरे नियम के हिसाब से चलोगे तो सब कुछ सही चलेगा। अरे पतोहिया, हम पंचे सब खाए तैयार हैं। आज से चाह वाह कहूँ ना पी घर में, ला, ला जौन दिया है, लर बल्लर घास फूस सब खाई ले अब। हाँ डार्लिंग निशा, हम पंचे सब खाए। खाइ लेव, टेंशन ना लियो, ला, ला सब हम पंचे चट कर द्याब। ई तो सब बढ़िया बात, हमका पंचन का पता नहीं रही ना पहिले से। खाए तो परबई करी, नहीं तो हमरे बिटिया का ट्यूशन का सवाल है, वो कोचिंग ना पढ़ाई, अब पेपर नंगचियानी। क्या देख रहे हैं सब लोग, जल्दी जल्दी खाइए। अरे खा अम्मा, शुरुआत कर लिए तो फिर हमहू खाई पाछे से, हमका तो देखेन मा उल्टी आवत। अरे तो तोहिन शुरुआत कइले ना। अउ कइले देवर राजा मास्टराइन लड़की से शादी, हमहू फंसन, सबका फंसावत। अच्छा खासा घर चलत रहा, सवेरे सवेरे चाह पीत रहन, बहुत लड़की पटावत रहे, इनका यह लड़की मिली रहे। मुझे तो मजा आ गया इन लोग को परेशान करने में। ऐसे लोग को ऐसे ही सबक सिखाना जरूरी होता है। एक दूसरे के कोई मुंह मत देखो, फटाफट खाते रहो। अरे बस ये छोटका खाइन जाई तरह ना, तुम ले आना नहीं खाए के खावा है। मैंने तुमसे पहले ही खा लिया हेल्दी नाश्ता। खा सासू अम्मा, शुरू करो ना। तोहे ना भारी लिए ये हरहन का चारा। हाँ? वाह, क्या सुधारा है इन लोग को। अब जाती हूँ मैं, बिटिया को तैयार कर देती हूँ। अरे सुबेरे सुबेरे ही का नाश्ता मिल जात, दिमाग ऐसन खराब हो जात है। चुप्पे मुंह दबाए खाइ लिया भौजी, तुम्हरे बिटिया का जिंदगी का